लियाओ, लइ आएन तुहा कत्ती हरी हरी घास, जैसा हम सुन्नर हई मोटी का वैसा हमार बकरिया। हे हमारे जान निमिया सब पतझड़ होई गए। हमार बकरिया, गा के सुनाई देत ह तोका, सुन ले। खूब मन से हरी हरी घास खायो, तू इतना सुन्नर आई गयू हमरे घर मा कि जौने गली मोहल्ला में चरा जाती वहीं नजर आती वहीं। एठू तू, एठू हम। हमहू का जही होत तही काला गोल का मुँह जुड़ा बड़ा नीक लागत है। अपने मुँह से अपने बड़ाई। जान परत हमरे लोग नाई सुंदर है या नहीं। नाई खाथियो। अच्छा रहा, एक टोक और गाय दी तब खाबू लागत है। खूब मन से हरी हरी घास खाओ और बच्चा दिहो नीक नीक। अपने अतना सुंदर। मैं हूँ मोटी, बलम मोरा दुबाले, मैं हूँ मोटी, बलम मोरा दुबाले। हमारी जान लरिका कुल खजर मजर होई गए। जब हम मोट है ना बकरिया, और मर्दू हमरे दूबर हैं, तो लड़को कुल खजर मजर पैदा भए, कौनो मोट, कौनो दूबर। का भाई, अभी नाई खाबू तू? अरे हमार भैया लोग, बहनी लोग, अभी कल्हियाँ खरीद के लाइन है, आपन परिवार फैमिली छोड़ के आई, तो कहाँ से इनका जियरा लागे हमरे घर? सुना, ये हमन लगावे के परी, ये समझ जानो नैहर रहा, ससुरे आहियो। अरे हमरे घर मा 40-42 परिवार हैं बकरिया, केहू दिल्ली है, केहू बम्बई है, केहू कानपुर है, केहू सूरत है, आधा से ज्यादा तो गउँवा मा भी भरा है। बहुत चकल्ला समा तू आहे, चकल्ला समा। कौन आस भई, आधा घंटा से साधु संत का ड्रेस पहिन के हम बैठा बाटी, हमार सांस फूलत है, तू अबहिन तक कुल एको घाकी नाई लेके आयो। आ का यार, अब यह संसार मा केहू इतना बौरहा नाई है जितना तू जानत हो। अब जमाना बदल चुका है, सब डिजिटल होइगा है, हमरे तोहरे झांसा मा नाई केहू है। जाओ नास भनई के, इतना तू बौरहा हो। मने जाति के अडानी अंबानी तो तांत्रिक के हुआँ रहता है, जितना बड़े घर का होत है उनके इतना ढोंगी क्यों ना होत। हमरे लोग मीडियम क्लास का मनई होई, मध्यम वर्गीय, हमरे लोग ज्यादा पूछ ताछ वांत्रिक तांत्रिक के पीछे कम परित है। उनके लोग हैं बड़े बड़े शास्त्री लोग का पकड़े हैं, बिना उनसे पूछे काम नहीं करता। का जनी बाऊ, तू गए रहा होबो, मिला रहा होबो, देखे रहा होबो उनके लोग के साथे रह के। हम्मे भैया कुल का नॉलेज नाई है। बस इतना जानी थे जौन मर्दवा तू कठिन काम हम्मे दे दिया हो कि काऊ कही। अरे नास नहीं के, मेहरारून का पलझाइब कौन कठिन काम है। हाली जाओ, जाओ बाजारी मा, रोडे और सड़की पे खड़ा हो, हले हले आओ मर्दे। बस खाली इतने कहे का है कि अगर आप लोगों को कोई परेशानी हो तो चल के हाथ दिखाएं, अपनी समस्या पूछें। और सुनो, सुनो, खास कह के मेहरारून का फुसलायो। लेकिन सरऊ गलती से कोनो मर्दन का ना कह दियो ना, इशारा ही उल्टे टांग दी हम्मे। तुहें डेरऊ मारे डारत है। हाँ तब और का। और एक चीज और सुन लियो, ढेर पढ़ी लिखी स्मार्ट मेहरारू किनारे ना जायो, जौन झोरा वोरा लेके सीधा पल्ला मारे बाजार उजार जात रही हैं पैदल रपटल, उन्हीं लोग के टाइप के मनइन का पकड़ के यहाँ तक लायो। ले आओ मर्दे। सुनो, कितना देबो हम, पहले लेन देन कइ लियो, मान ले आई गई कोनो मेहरारू पलझाए लाइन अब। अरे आधा रही, आधा, आधा मर्दे। तब तो ठीक है, लेकिन मर्दवा सामी अगर भौजी जान पाई कि तू यह कुल मा बाझ गयो, तब देखो कौन दसातार करिहैं। ये तो सारे का करवन न हंसवात है हमरे। भौजी का नमवा सुन के तू कांपे लागत हो, हाँ? अच्छा, यहाँ खड़े खड़े मजा ना लियो, जाओ हेर के लाओ। सुनो, कह दियो आश्रम बढ़िया बनाए हैं, छपरा छाई के, और फूल पत्ती हरियाली के बीच में रहते हैं, और कह दियो कि बाहर से तांत्रिक विद्या सीख गया है। ऐसे ऐसे चोरी चोरी कमाओ यार। अच्छा ठीक है, जात है, देखी केउ मिलत है। सुन सुन, एकदम से वह जान लियो, हाँ, वह मेरे लइका आयो कि जौन पलझी ना। अरे अब हम जान पाइब के पलझी के नाई, अपन वाली करब। तू सबसे कठिन काम हमार लगाए हो, कोनो हमें जुतियबो चपलियबो करी। तब सरऊ आओ, तू हमरे जगह बैठो, मने हमार कठिन काम नाई है ना। सब घंटा भर से साधु संत बना है, सांस फूलत है कपड़म। हमार मन कहत है कब उजार के फेंकी। ठीक है, तब जात है बाऊ। और तनी जल्दी जल्दी, ई नाई कि वहीं रह जाओ। अरे मर्दे, पहले यहाँ से जाए दियो, तुरंत जल्दी जल्दी करे लागो। हाँ, सारे का ऊपर वाले जब अकिल दिया है तो काहे ना प्रयोग करी। जिए कती कुछ ना कुछ करे के चाही, चोरी करे से तो अच्छा है। अरे मर्दे, एक जनी मिल गई, रुक के सरकारी नल पानी पियत ही। अरे वाह रे सुखवा, जुग जुग जियो कथरी सियो। सुनो सुनो, कहत रही ना। का कहत रही? पहले से थोड़े भेद वेद बताए रहो कि जौने विश्वास हो जाए कि सही में बहुत ज्ञानी तांत्रिक हैं। सुनो, लड़के ना होत हैं, बहुत जगह दवाई वाई कराए ही, और हमसे कहत ही मेहररुआ कि हम दवाई ववाई में विश्वास नाई करित, झाड़ फूक दुआ भभूति में विश्वास करित है, तो हमरे मर्दू ई कुल मनबे नाई करता। बहुत बढ़िया भेद दिहो। ऐसन करो ना सुखे कि तू जब लइके आवा करो सथवा केहू का, तो वनन से बतिया खोद खोद पूछत आवा करो। ओकरे बाद जेकरे पियास ना लाग रहे, तेहू से कहि दिया करो कि राही में यह सरकारी नल है, यहाँ हाथ गोड़ धोइ लो। तो जरूरे 2 मिनट लगइहैं, तैसे तू फुर्र से आइके हम्मे आधा भेद दइ दियल करो। बस वह भेदवा जब हम दोहराइब, तो इनके लोग के विश्वास होइ जाई। और दसों अंगुरिया घिउ मा होइ जाई मर्दे। इनके लोग का विश्वासो होई कि बहुत बड़ा तांत्रिक है कि नाहीं। तब ई बताओ कि अगर जेकरे लड़िकवे नाय होत है, तेका काव कहबो कि होइ जाए मर्दे? अरे सरऊ, तू चिंता काहे करत हो? आश्रम बना है बगल मा, इतना मेहनत कइके छावा छुआ गा है। अब तू लतियाए जाबो लागत है भौजाई से। सारे त अच्छा खासा दिमाग खराब कइ देते मेहरारू के हमरे हम्मा हंसवाई के। कहित है का करते हमरे मेहरारू के हम्मा हंसवावत है रे हरदम। बाऊ देखो, अभिन तक तो जानो तोहार मामला कुल सही है। खर खोदवा, जड़ी बूटी खोदवा खोदवा पिसवाए हो रात भर हमसे, उहे कुल दई का मेहररुअन का फुसलाई लेबो, खइहें पीहें ठीक है। लेकिन बाऊ जेकरे लड़िके पड़िके नाय होत हौ, आश्रम तू बनाए हो, और कौनो प्रकार का अगर गलत काम किहो, तो बाऊ हम तोहार साथ छोड़ देबे। एक तो बदनामी, ऊपर से भौजाई कुचिहैं तुहाँ। अरे जाओ सरऊ, तोहार दिमाग कहाँ तक पहुँच गए? मने इतना बौरा हई, त सारे नीचे है रे, एकदम नीच है। सरऊ नहीं कहे तू, हम बाबा राम आसू जानी। ओ, का रे, कौन और रहा वह संत के, जौन यह कुल में रहे? आसाराम बापू। हाँ, हाँ, हाँ। सारे तो वह हम जान गए नहीं। ये आश्रम यहाँ नाते छावा बनावा गा है कि वही मा कहि देब जाए के 1 घंटा जाप करो। झूठो झूठ अगड़म बगड़म कौनो अंतर मंतर बताए देबे, जपिहों पिहें। और जब हमरे लोग का मोटी कमाई होइ जाई, आग लगा दे, फूंक देब, जर जाई आश्रमवा। इतना करियर हम साधु संत नाई है, बनावटी कई दिन चल पाई मर्दे हमार। और सुनो, यहाँ से रफू चक्कर होइ जावा जाई। कुछ दिन चलो दिल्ली बम्बई कमाए आवा जाई, हेरे नाई पइहें केउ जनी कि कहाँ गए तांत्रिक वे। और गाँव, नाव, जिला, ई कुल कत्तई ना बतायो। सबके जानो, आपन ना बताओ नहीं। अरे चुप रहो सारे, चुप रहो, चुप रहो, आवत ही मेहरारू, आवत ही। लागत है पनिया ढकवली भाई। हे बाऊ, होशियारी से काम लिहो मर्दे, नाई तू जुतिया जाबो, लतिया जाबो हमहू। ना तो सारे यहाँ बैठा है, बुद्धि विवेक का प्रयोग करब तो चुप रहो, आवे दो, आवे दो, आवत ही। आवा जाए, आवा जाए। सारे इतने इज्जत से बोले के जरूरत नाई है, कह दे के चाहिए आओ, आओ। इतना अहमियत देबो सरऊ। अरे वह हमरे लोग का आवा जा, खावा जा, पिया जा, लिया जा कर, हमरे लोग नाई। अरे अच्छा बाऊ, मुँह से निकल गया, जैसन सिखाओ तैसन करब और काओ। हाँ तो कहो आओ, आओ, आवा जाए नाई। आओ, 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 आप पनिया पिए लागी देर तक लागत है। झोरवा झंडी वही पेड़वा पर टांगे लागन, कहन बाबा लगे का झोरा झंडी लाई चली। वही मा बजरिया से ती मछरी कुछरी खरीद के धइलियल करी था ना। और तो के हाथ गोड़ धोई के ऊपर जलो छिड़के लागन। सुखुआ, ये तो जवान ही रे। का मर्दे, अभी नहीं तोसे कहन नाई है कि एक जनी मिल गई लड़के ना होत है, तब का बूढ़ मिल जाती का कि जेकरे लड़के ना होत है? जवान ही तब तो परेशान ही। ठीक है, बा आश्रम में भेजी थन। आओ, आओ, बाबा के करीब आओ। बाबा जी पाए लागी। सदा सौभाग्यवती रहो, उठ के खड़ी हो जाओ, चाहे बैठ जाओ। खड़े बाहर आए के प्रणाम करे लागी। पुत्री बैठ जाओ पहले। हाथ जोड़ी था बाबा जी, हमार दुखा दूर करो, हम तो बहुत दिन से परेशान रहन। अरे पुत्री, तुम्हारे माथ को, लिलार को देख के ही तुम्हारी समस्या मैं समझ गया। तुमको बच्चे नहीं हो रहे हैं। अरे बाप रे बाप, ये तो सही में जान ये बहुत बड़ा लागत है साधु संत हो। ध्यान से अपने मर्दुक जबरदस्ती घसीट के तक लाई। अरे बाबा जी, कैसे आप जान गए? अरे सुनते आपके मुँह से हमार रउआ रउआ खड़ा होइ गए। हाँ, तो मैं माथ का लिलार ही देखकर समझ गया। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे फुट्ट स्वाहा। बयरिया अखियम घुसरी के मुँहा का। इसीलिए तो फूंका हूँ जोर से। बाप रे बाप, तुम तो अस्पताल अस्पताल का चक्कर सब काट चुकी हो। हाँ, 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 सही कहा जाता बाबा, सही कहा जाता है। को करमो नाई बाकी राखे है। कहूँ बाबा नघन उघन पाएगा है। अब डांगडर वांगडर ई कुल बात मनही नाई तैयार होता। यही सब अपने मर्दू से कही था, डांगडर डांगडर का चक्कर ना काटो, दुआ भभूति ये कुल हमार कराओ। वो तुम्हारे हस्बैंड नंबर 1 के चूतिया दिख रहे हैं। यहाँ नन्हे घिर्रा कहाँ तक लइबे? अरे नहीं, जेंट्स, जेंट्स जो मर्द होते हैं उनको यहाँ आना वर्जित है, खाली महिलाएं, लड़कियां, औरतें ही सब। मैं उपाय बता रहा हूँ, वही उपाय करो, आज के नौवें महीना खिलाओगी। कवन उपाय बाबा जी, चाहे जौन उपाय बताओ, जौन हमरे आटी जुरी तौन हम तोहरे ऊपर लुटाई देब। जाति के जौन नैहरे सैहरे ब्याहे गौने जेवर गहना पाए रहन, जौन यहाँ पाए रहन, कुल लाग दई जाब। बस खाली एक ठो औलादवा कोरम होई जाए, जेवर गहना रुपया पैसा बहुत आवा करी। तो ठीक है, ऐसा करो, कल। ए बाऊ, लेकिन तो इतना लंबा दिन नाई धरे लायक है, कह दिया संझा भरे में। सुनो पुत्री, ये बताओ कि 7 बजे, 8 बजे तुमको मौका मिल जाएगा यहाँ आने के लिए? हाँ, हाँ, बगलिए गौवा है, आ सकित है। तो एक उपाय बता रहा हूँ, अपने पति से मत बताइएगा। जितना तुम्हारे मायके का जेवर गहना है और ससुराल का मुँह देखौआ खोआ पाए रही होबू, सब एक ठो गट्ठर में लाल रंग के, ठीक है, लाल रंग के पोटरी में सब बांध के लाके यहाँ मुझे दे देना। और जो जो उपाय बताऊंगा, जड़ी बूटी, सब जाकर अपने घर पे सेवन करना। उहे कुल लेके सूते के रही? अरे नहीं, सेवन करना है, सेवन का मतलब उसको पानी से खा पी लेना। अच्छा। और जो ये मेरा आश्रम पीछे देख रही हो, उसमें 10 मिनट बैठकर ओम भुरभुट्ट, ओम भुरभुट्ट का जाप करना, बहुत बड़ा मंत्र यह है। चलो कह के सुनाओ। और हाँ, कहने से पहले आंख बंद कर लेना पुत्री। कहूँ इनके पाप का घड़ा अगर भरा तो गोहूँ के साथे घुन पीस जाता, हमरो खैरियत नाई रही। पुत्री, एक बार मन से बोलो, ओम भूरभुट्ट। अरे अच्छा सुनो, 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 मन में बोलना, मन में, मुंह मत खोलना। साधु संत होइके अपने भूल जात हम। बोली पुत्री? मूड़ झमका के कहो, हम इशारे से समझ जाएंगे कि हाँ, तुम बोल चुकी। हाँ, हाँ, बोल चुकी। अब आंखें खोलो पुत्री। अगर थोड़ा बहुत दान दक्षिणा रखी हो ब्लाउज में तो उसे दे दो, क्योंकि मंत्र का जाप कराया हूँ ना तो सितिये मोतिये नहीं जाप होता है। हमें मालूम है, मालूम है, हमें मालूम है। निकाल लिहन। लिया जा बाबा जी। इसी पोथी पे चढ़ा दो पुत्री। चढ़ा दिहन। और सुनो पुत्री, 7 बजे से लेकर 8 बजे के बीच में चली आना। नहीं, 9 बजे हमरे लोग का जाए क टाइम, मुँह से का निकरिए। मुँह से निकल जाता कि 9 बजे घरे चला जाब। पुत्री, 9 बजे अंतर्ध्यान हो जाता हूँ, 7 से 8 बजे के बीच में रखना। सब याद है, सब याद है बाबा जी, हमें सब याद है। बस एक ठो सुतार औलाद देखे के पा जाई। हाँ तो तथास्तु, जाओ, पूरा होगा। कुछ जड़ी बूटी है ऐसा कि जो दूंगा और उसे टाइम टाइम से खाना, और रोज सुबह तड़के उठ के 12 बाल्टी पानी में थोड़ा सा गंगा जल छिड़क कर स्नान करना। गंगा जल तो नाई है बाबा जी। तो गाय का मूत मिला लेना ना, गाय का मूत्र, जो बाबा रामदेव कहते नहीं हैं, वही गाय का मूत्र मिला लेना। और पवित्र हो जाओगी पुत्री। बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो। ये का भौ, ये अब होइबो होइबो करिया का? अरे पुत्री, ये सब क्या कर रही हो? अभुआत तो नाई हो? कुछ समझ नाई पाए थे बाबा, लागत कुछ ऐसा है। अरे नहीं नहीं, अभुआना अभुआना ना, यहाँ वो वाले तांत्रिक मैं नहीं हूँ जो जाती हैं अभुआती हैं तब वो तंत्र विद्या से ठीक करते हैं। मैं तो खाली हाथ माथ लिलार यही सब देखता हूँ और जड़ी बूटी का दवा करता हूँ। जय हो बाबा जी, चलित है। जाओ पुत्री, अब आज ही आना। हाँ हाँ बाबा, हम भुलान नाई है। एक थरिया खाए के ना भुलाए, आवे के भुलाए जाब? भुलाब नाई। तथास्तु, सौभाग्यवती भव, जाओ। बहुत बहुत धन्यवाद आपो के, जे कम से कम हमें तक लायो। अरे वो धन्यवाद उनको मत दो, मेरे शिष्य हैं, उनका भी यही काम है लाना। अच्छा बाबा जी। ये तो डोलही में 10 घंटा लगाए दी, डोलत नाई। जाइए पुत्री। अरे दादा रे, बाबा तो इतनी जोर हमरे ऊपर बिगड़े। जाइए पुत्री, जाइत है दादा। हाँ, के रिसो वापस साधु संत हुआ, उद्धार कर दिया हमार बस। कुछ अंतर मंतर पढ़बे होइहैं, देर होत होई ना ते जाओ जाओ करे। हाँ, हम डोलते नाई रही मेहररुआ मर्दे, डोलवही में लाग गए 10 मिनट। लेकिन मर्दवा, ई कुल तू करत, हमरे डर लागत है। नास भय नहीं का, तनी हिम्मत बढ़ाओ हमार, मनोबल तूरे के कोशिश कम करो। मरक ना है खाए बिना, पूरा लाइफ बर्बाद होइ गए, शौको सिंगार नहीं पूरा होइ पावत है। चार पैसा कमाए क है तो दिमाग लगाओ, हाथ पैर दिए हैं सही सलामत ऊपर वाले तो ओकर प्रयोग करो। जाओ झट से अगला गहकी हेर के लाओ। लेकिन सुखुआ, एक बात तो है, बड़ा बढ़िया गहकी हेर के लाए रहे हम कथी। उ बाऊ, हमें डर लागत है, तू कुछ गड़बड़इबो आश्रम में। जाओ नास भय, हम ई कुल नाई कही थे जौन तू समझत हो। हमार कहे के मतलब है कि मने ऐसन गहकी लाए रहे हो कि जौन जौन कहन तौन तौन मानी। अच्छा, हम तो जानी मने जौन पहुँचते जैसा आई तैसे कहो जवान ही। अच्छा जाओ, अगला गहकी ऐसन हेर के लायो कि जौन ज्यादा पढ़ा लिखा ना रहे। हाँ, नहीं तो बात बात में फंसावे। अब तुही ढंगा जैसन बतावत हो तैसन लाइत है। अबकी तो कहे रहे हो, तो है मेर पाई गन। तो अब क्यों बताइत है? हे निरहू भैया, छुट्टी होए के टाइम होत है स्कूल का, कॉलेज गोइंग गर्ल जात होइहैं, लड़की लोग पढ़े वाली। अरे सरऊ, मने दिमगवा तोहार काम करत है कि नाई? अबहिन यह कहन है कि पढ़ी लिखी ज्यादा ना लायो। मर्दवा सामी अनपढ़ गंवार हेरम कहूँ टाइम लागत है? हुलिया से पता चल जात है, चाल चलन से उनका मुँह झमकावे चमकावे, बोले थी ललका दखिना बड़की जिज्जी, तो जुरते जान जाल करो कि हाँ, हई वही मेर वही वैरायटी क, पकड़ लाओ ऐसे। भौजी लोग का इज्जत उतार लेत हो तुम। हाँ, मने घर ही में देखो, उन्हीं कुल टाइप के गैस लगा के ले आयो। तब तू जात हो कॉलेज गोइंग गर्ल, स्कूली लड़किन का लावे। बस अब कुल उल्टा टांग के मारे हम। नाही, ई जवारी स्कूल हो, गांव देहात का बिटिया हुआँ पढ़त ही। ए हाँ रे चुक्खुआ, इहो बात मर्दवा तो सही कहे। जानत हो, गउँवे देहतवे कुल हुआ, और जौन बढ़िया बढ़िया स्कर्ट टॉप पहिन के जात ही, कैप्री टी शर्ट। हाँ यो, घरे चाहे धान बैठावे जात हुआ बरखो म। इस तो कही था कि वह कुल के टाइप के लड़की दुओ भभूत मा विश्वास करेली, काहे से रहेली गउँवे के। सही दिमाग लगाए चुक्खुआ तैं, तो जाना अइसन करके अब की लड़की पकड़ के लाओ। हाय दो छोड़ो भैया ना, हे निरहू भैया, ई बाऊ लड़की वड़की के मसला और खराब रही, मेहरारून का तो उल्लुओ बनाइ लेबो। अरे तो नास बाजारी के टाइम खतम होइ गए, मेहरारू बाजार कइके चली गई। अब स्कूल के टाइम है, छुट्टी भय रही है, अब लड़की लोग जात होइहैं। जाओ अपन पलझाए के लाओ, जौन पलझे लायक होइहैं उन्हें पलझिहैं, सबै नाई। जाओ नास भाई, देर ना करो, 7-8 बजे के लगभग अब जेवर गहना लेके एक जनी आई है चुप्पस मर्दे के अपने। अच्छा सुनो निरहू भैया, जब मेहररुआ कहिस ही कि 7-8 बजे के लगभग, तो तू कहा तो 9 बजे घरे, तोरे मुँह से निकल गया कि घरे चला जाब नहीं। मर्दे, संभार के होश चेत से साधु संत बना रहो जब बनाए हो। हाँ यार, हमरे मुँह से निकल के जुरते कि 7-8 बजे के लगभग आ जाना, नहीं तो घर चल, तब बतिया काटन नहीं बाद में कहन कि 9 बजे अंतर्ध्यान हो जाता हूँ। सुनो, जब होसवा हो तो सुन लियो बतिया, तब जा दूसरा गाँव की हेर तू। कौन बतिया? यह बतिया कि जैसे जेवर गहना लेके वे लगता काम आए, बस उन्हें जौन पीसे घसे हो जड़ी बूटी पकड़ाए दिहो, ओम ह्रीं क्रीं चामुंडाय विच्चे नमः स्वाहा, वहीं अंदर आश्रम मा 5 दाईं 10 दाईं कहवाए दिहो, ओकरे बाद कह दिहो अब जाओ, बताए दिहो कि हम शिष्य है, हमारा काम इतना है, मने नास कुछ जिम्मेदारियाँ तुहूँ लियो। ओकरे बाद यहाँ से 9 बजे तुरंत चंपत होइ जाए के घरे चलो, खाए पी के सूतो मौज से। नहीं तो जानते हो हमरे मोटकी चिल्लाए लागी, "कहाँ हो, कहाँ हो?" ओकरे समन में फोन लगाई दी मेहररुआ के। जल्द से जल्द उन्हें निपटा घरे टाइम से पहुँच जाए खाए। वह हाल हमरे हो, एक जनी परेशान करे लगी हैं, "कहाँ हो अभिन तक?" हाँ तो जाओ अगला गहकी लइके आओ फटाक से। ठीक है, लेकिन तू होश चेत से भाई डील करो। कहूँ तो मर्दवा एकदम भुलाइन जात हो तू। फंसी जात हो अपने। अरे अच्छा, जहाँ तक होई होश राखब की साधु संत होई कुछ देर के लिए। जाओ, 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 जल्दी जाओ। चलो बाऊ, देखी के मिलत है के नाई। हाँ, घरे रोज हमार मेहरारू कचवाए रही, चार पैसा कमात ना हो, कमात ना हो। अब देखो हमार कमाई। का भई रे सुखवा, क्यों नाई मिला? अरे भैया, मिली ही, मिली ही। अरे सुन, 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 तब बोलत बतुआत राही भरा है, कुछ पोल लेत कि नाई? कहे रहन तोसे कि राही में पोल लई लेल करे तो झट से आँख में बताई दिहो। तो कहाँ रहि गए, के हुआ है? अरे लड़की हुआ लड़की, चक्कर में तो मेहरारू के रहन, लेकिन जनते हो जवारी बाजार रहा, सब बाजार बाजार कइके तर तरकारी खरीद के चल दिही। अब वह लड़किये जात रही झुंडे के झुंड पड़े पड़े, तो उन्हें में से एक लड़की एकदम अकेल जात रही, बस वही के रोकन, बताएन कि ऐसा ऐसा आश्रम बना है तोहरे स्कूल के बगले बगिया मा, बाबा जी हाथ देख कर सब कुछ सही सही बतावत हैं। बस वो लड़किया जुरते तैयार होइ गए। अरे तो ही कहा तनी दर्शन कराओ। अरे दर्शन कहा था, हम ही कहनी कि हाथ गोड़ धोए के जल छिड़क लो है राही म जौन सरकारी नल है, तब आओ। चुप, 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 सारे आवत ही, आवत ही, आवत ही। अरे यार, ये का पकड़ लाई रे सुखुआ? आइए, आइए, आइए। सार हो, जब लड़की हुआ हूँ, तब का आइए, आइए, आओ, आओ कहि दियो, तब की ऐसा वन्हे कहे रहो, आवा जाए, आवा जाए। वह कह दाई समझाए, इतना अहमियत ना दियो। मन के लोग हमरे लोग का अहमियत दे, हमरे लोग ना आई, तब तो असली बाबा कहाइबो। अब बबान तो तू ही हो। का करी, मुँह से निकल जाल करत है, अच्छा कही था, आओ, आओ, बस। हाँ, तो तोहरे उनकी उमर मा जमीन आसमान का फर्क है। आओ, आओ कहो, आइए नाई। आओ, आओ, झट से आओ आप। यह हुआ, देख लो। अरे लड़की ब्यूटीफुल कर गई चुल्लुल्लुल्लुल्लुल्लुल्लुल्लु। हे, ये तो मेहरा साधु संत देखात है। अच्छा, खड़ी रहो, 2 मिनट आई था। का हो मने बउराई गा हो? देखता काहे लागे लड़की ब्यूटीफुल कर गई चुल्ल? कहा थी ये तो मेहरा है। अरे मर्दवा, का करी, देखते बउराई गन, तना सुंदरो नाई लावक रहा। हाँ तो तनी होश चेत से रहो, जब बिटियावा इतना कह सकत ही तो मेहरा है तो जुतिया सकत ही। अरे सुखवा सही कहे। अच्छा चल चल अपने जगह ही चल। और सुनो, कौनो बात बनाई ले मर्दे, कौनो बात बनाई ले, हम गनवा गाए देहन ना भुलाई के। नाई बनैबो सार तो हमें मेहरा के नजर से देखी। वह तो बात है, बात तो बनोही के परी। हाँ तो बनाओ हाली। ऐसन है ना, नए जमाना का साधु संत हुआ, विदेश से तांत्रिक विद्या सीख का है, विदेश से। तब्बे तो गनवे गाइन है नए जमाना। हाँ, हाँ, और ये जौन बताए दिया था आज तक, केहू को कौनो चीज ऐसन ना है जौन ना होए पावे, होई के रहत है। शिष्य जरा इधर मुँह करो और मेरे पास आओ। हाँ, बोलो, कहो। अरे सरऊ बिटियावा के बारे मा तो कौनो पोलवे नाहीं हमें दिया हो तू, का हमका बताई? पोलवा यह है कि बिटियावा कहा थी कि हम बियाह करे लायक होई गए, हमार माई दादा बियाहवे नाहीं हेरे जात हैं। इतने पोल बताइस रही हमें। अच्छा तो ठीक है, चलो तू अपने जगह ही पर। शास्त्री जी का प्रणाम उरणाम कइ लो आप, तब आपन समस्या बताओ, हाँ? ठीक है, ठीक है, हटो अगोस तू पहले। शास्त्री जी प्रणाम। ये तो सुखवा सारे गजब नमूना लइका है, इनके तो हाथो गोड़ हिलत है। चलो कुछ तो बदलाव बा कार्टूनोन में। सुखी रहो, सुखी रहो, सौभाग्यवती भवः बालिके। अरे, तुम्हें तो देख के बालिके ऐसा लग रहा कि जैसे तुम्हारे माँ बाप तुम्हारी शादी कहीं देखने ही नहीं जा रहे हैं। शास्त्री जी, वही सबका गम हमा मारे डारत है। ना महतारी के काने मा जूँ रेंगत है, ना बाप के। शिष्य, जरा इधर आओ। सरऊ नहीं कहीं फंसावे वाला गाहकी तू लइया हो। बताओ, ई बिटिया पढ़ाई लिखे में तेज ही? का जनी, कुल हम नाय पूछ पाए रहन। सरऊ नहीं कहे, अगर ई पूछे होते हो कि पढ़ने लिखने में कैसी हो तुम, तो अब हम कह दीत कि तुम पढ़ने लिखने में बहुत तेज हो, इसीलिए तुम्हारे माँ बाप सोच रहे हैं लड़की अपने पैर पे खड़ी हो जाए, कोई नौकरी पा जाए तब शादी करें। जाओ सार, पॉइंटिये काट दिहो तुम। अब मर्दे, अब केतना दिमाग लगाई ली कि पूछ तो आई राही भर कुल हम सबसे। वैसे जवान बिटिया साथे लावत रहन, हाथ गोड़ कुल कांपत रहा। अच्छा चलो, अपने हिसाब से कुछ डील करी था, चलो। बालिके, क्या तुम चाहती हो कि पढ़ाई लिखाई के साथ ही तुम्हारी शादी भी फिक्स हो जाए? हाँ शास्त्री जी, हम चाहित है कि पढ़ाई लिखाई के साथ साथ हमार शादी तय हो जाए। जितना सहेली रही, सबका टाइम से शादी ब्याह होइगा, लेकिन आप समस्या का समाधान कम निकालत हो, पूछताछ ज्यादा करत हो। अरे तो गुस्साने की क्या बात है, समस्या का समाधान पूछ के ही तो समाधान होता है। अच्छा सुनो बालिके, कुछ माँ बाप ऐसे हितैषी होते हैं अपने बच्चों के कि सोचते हैं कि हमारी लड़की पढ़ लिख कर कामयाब हो जाए, कोई लायक बन जाए, जहाँ जाए वहाँ इसका इज्जत और सम्मान हो, इसीलिए अपने बेटियों की शादी रोक के रखते हैं। और कुछ माँ बाप ऐसे होते हैं जो अपनी बेटियों को सोचते हैं बोझ है, जल्दी से इसका शादी विवाह करो, अपने घर जाए, मड़क दूर होए। तो तुम्हारे माँ बाप तुम्हारे बारे में अच्छा सोच रहे हैं, क्योंकि लड़कियों के बारे में कुछ माँ बाप ऐसा भी सोचते हैं ना बालिके, कि लड़की हमारी आज पैदा हुई है, अब आज से लेकर के या तो चाहूँ 18 साल तक साथ रख सकता हूँ या 21 साल। बहुत माँ बाप होते हैं जो 30 साल रख सकते हैं। तो हो सकता है तुम्हारे माँ बाप यही सोच रहे हों कि बेटी की शादी एक दिन हो जाएगी, पराई हो जाएगी, दूसरे के घर चली जाएगी, उतना आ जा नहीं पाएगी। माँ बाप के दिमाग में इतना भी चलता है कि जितना दिन चाहे उतना दिन अपने पास रख लें, उसके बाद तो लड़की दूसरे के घर चली जाएगी, तो बहुत कम आना जाना उसका रहेगा। का हो मर्दे, तू ज्ञान बांटत हो? तू तो लागत है पॉइंट चेंज कइके राहिस भटक गयो। यार ये सुखवा, हम भुलाइ गए, हम सोचन सही सही ज्ञान दी, स्टूडेंट होए। अरे ये लूट मार ठगे वाला तो बतिया दिमगवे में नाहीं आए मर्दवा। हम सही सही नीक चीज बिटिया को समझावे लागन, दिया खो तनी बौराए गए रहन। अच्छा चलो तू अपनी जगह। सुनो पुत्री, तुमको डांस वांस आता है? ई का मर्दे, नागिन डांस देखबो का? अनास भाई, कैसो रुपया पैसा निकाले के कोशिश करी था, पॉइंट आगे बढ़ाई था, तो चलो अपनी जगह, डिस्टर्ब ना करो। हाँ, हमें डांस करे के बहुत शौक है। बप्पा से, अम्मा से अपने कही था कहूँ सिखवाई दो तो सिखवतो नाहीं है। अरे तो कहीं शादी ब्याह कर देंगे तो ऑर्केस्ट्रा पे तो नाचे जाए के नाहीं कि डांस सिखबू? सीखो वही मोबाइल वोबाइल से देख देख। आजकल ऑनलाइन डांस भी सिखाया जाता है, माधुरी दीक्षित सिखावे थी, वहीं से सीखो, फालतू पैसा ना भूजो, सब कुछ मोबाइल से सीखो। जरा करके थोड़ा सा दिखाओ। नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे। अरे थोड़ा फिल्मी उल्मी गाओ, ये भक्ति शक्ति क्या गाने लगी? तू बौरान हो, बना हो साधु संत, तब भजन ना तोहरे नीक लागी, तब का फिल्मी नीक लागी? अब उल्टी के बिटिया जवाब देती, बस रह जाबो। हाँ हो, भुलाई गयन। मर्दे कान कहे भुलाए जाए था कि हम साधु संत बना हई। हमें लागना कि जैसे जान पर थोड़ी देर के लिए हम ऑर्केस्ट्रा खड़ा हई। हाँ तो तनी होश चेत से काम लियो, ना गोड़े में जूता है पैबो अब। अच्छा ठीक है, तो चलो अपने जगह ही। बालिके, शिव तांडव पे डांस करो जरा। अरे वही शिव तांडव, शिव तांडव। बड़ज लज्ज रंजनी प्रकाश मुंड खंडनी, बने रड़े प्रकाशनी भजामि बिंध्यबासनी, सोलज्ज लज्ज मर्दनी विवाह कुर्ज गर्दनी, सुजात रुंड जंडली गजामि गुंज मंजली, सोलज्ज लज्ज जांगिनी बजामि सुंड लासिनी, गुजज्ज जज्ज छट्टदा पलज्ज लज्ज लाजमी। वाह रे जुगुर छल्ला, माने के परी तुहें तोहार कलाकारी। ऐसे तू जियो, सबका हंसाते रहो। हाँ मर्दवा, सही कहो। शास्त्री जी, समस्या का समाधान निकालो जल्दी। हम घरे देर से जाब तब टाइम का हिसाब लिहे हमार माई दादा। बाल वाल तो बहुत अच्छा कटाई हो तुम, देखने में तो बड़ी स्मार्ट लग रही हो। ऊ स्कूलों में दुइ तीन ठो बहुत बड़े बड़े घर का बिटिया पढ़त थी, तो उन्हने का दांज दे का कटा लिहन। हाँ, तोहरे लोग बड़मनइयन के देख के तो बड़मनई बनाई लो। घरे दादा माई, स्कूल में मम्मी। तो चाहती क्या हो आप? हम यह चाहित है गुरुदेव ना कि हमरे महतारी बापे के दिमाग में यहीं से कौनो मंत्र फूंको कि जने हमार बियाह गौन हेरे जाए। उनके लोग के देखात नाई है, 28 साल का हम होई गन। ई तो बड़े गार में हम पड़ गए, इन्हें काव समझाई। अच्छा ये बताओ बालिके कि तुम तो बालिके हो, तो तुम्हारे पास तो आय का स्रोत बहुत कम होगा, रुपया पैसा तो होगा नहीं, तो मेरा दान दक्षिणा तुम कहाँ से दोगी अगर मैं सब कुछ सही कर दूं कि तुम्हारे माँ बाप तुम्हारी शादी देखने जाने लगें? मंत्र तो मैं ऐसा ऐसा जानता हूँ कि यहीं से अगर एक फूंक मार दूं कहकर, तो तुरंत उनके दिमाग में आएगा कि टाइम से शादी ब्याह लड़किन का कइ देक चाही, जाए कहूँ हेरी वेरी। अरे वा कुल का टेंशन ना लो, हम रील बनाई थे, रील। रील बनाए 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 इंस्टाग्राम पर डारी थे, 20-25 हजार, 30 हजार जो देख लेत हैं, तो कमरे खर्चा निकल जात है 200-400 रुपया। तो उतने में क्या होगा? तब ऐसे ऐसे बटोरे है कम से कम पचासन हजार रुपया, दुइये दुइये चार चार सौ के हिसाबन। तब तुमको पूरा 50 लाना पड़ेगा। लाइब लाइब, हम लइ आइब, हमरे ही नाव से खतम जमा है। तो ठीक है ना, आज ही 7 बजे से 8 बजे के बीच में रात में लाना पड़ेगा बालिके। तुम कैसे पहुंचोगी यहाँ? रात में कोई आने देगा? घरा बगलिए है, दन्न से कह देब सखी लगे जाई था, आइ जाबे। बस खाली मंतरवा यहीं से फूंक दिहो। ठीक है बालिके, तो जाओ तुम, चिंता मत करो, हैं? यहीं से मंत्र फूंकूंगा और 3 हफ्ते बाद तुम्हारे पिताजी तुम्हारी शादी देखने जाने लगेंगे। हाँ, कह दियल जाई शास्त्री जी कि टाइम से शादी ब्याह कइ दे, इतना दिन तक ना आए बैठाओ चाहे बिटियन का। ठीक है तो बालिके आप जाओ, काम फिट है। लेकिन सुनो, वापस जब आओगी, 50 हजार जाओ आजे निकाल लियो। तो हम जनता है कि जब आजे देखा तो आजे निकाले का है। हाँ तो सुनो, 7 से 8 बजे के बीच में, रात ना होने पाए। और जब वहाँ से आओगी नगद लेके कैश, तो यहाँ से एक सुंघनी बनाए हैं हम लोग सूती कपड़े में, उस सुंघनी को लपेटे हैं। थोड़ा थोड़ा नहाने धोने के बाद सूंघना। तो तुम जिस टाइप का शादी ब्याह सोचोगी हो जाए, उस टाइप के शादी ब्याह वाले घर में तुम्हारे पिताजी को ऊपर वाले पहुंचा देंगे। चाहित तो है कि 10 से 15 बीघा खेत रहे, एक ठो लड़िका रहे बस, कि जौने जिंदगी भर सुखी रही, खेतवा तो रही, यक्का लड़िका रही तो झगड़ा वगड़ा नाहीं होई। हाँ तो जाओ जाओ, उसी टाइप का शादी ब्याह तुमको मिलेगा, वही सुंघनी सूंघते रहना रोज सुबह उठकर बस। ठीक है, अच्छा गुरुदेव प्रणाम। पुत्रवती भवः बालिके, सौभाग्यवती भवः बालिके, सौभाग्यवती शादी हो जाए, जाओ। आपो का प्रणाम, बहुत अच्छा किहा गया, आप मिल गवा गए। बालिके देर मत करो, हाँ नहीं बैंक में बंद हो जाए। अरे वह बहुत सुविख्यात आदमी, ऊ संत हैं। अरे शिष्य जी जाने दो। जाओ गुरुदेव, गुस्सात हैं। ठीक है, काम बन जाए, 50 हजार भले लाग जाई। वह वाली हाल है कि खजूर गिरा तो पेड़ में मटक गए। कैसो अपने लग से डलाई थे कि कहूँ बैंक ना बंद होइ जाए, तो तोहरे लगे जाके अटक गई। लेकिन कमैया मोटिये हुअत है, एक जनी जेवर गहना लई हैं और ये 50 हजार रुपया, 50 हजार। अच्छा सुनो, देखो भाई, मेहनत हम ज्यादा करे हई, साधु संत बनन है हम, और कहूँ अगर टहरत घूमत इनके लोग पाई कहूँ जवारे म, तो हम ही कुटिहैं। और जो तो तू कहूँ मिल मिलाए गयो तो तू शिष्य के तरे चला जाबो। तो बाऊ कुल मिलाए जुलाए के ही थोड़ा ज्यादा हम ही लियब। हे बाऊ, हम ई कुल ना जानी, बात बराबर का भय रहा तो बराबर मिली। अरे नास मने, कहूँ कुटाए जाब, पीस जाब, मार जाब, कूच जाब हम कि तू हो? तू तो कह देबो हम शिष्य बना रहे ना उनका, हमार कौनो गलती ना है, पंडितवा मियन वनही रहे। हम बाऊ कुछ नाहीं जानित, तू डील करो, लइका आओ। हम जानत रहन फंसाई देबो बाद में तू। जाओ मरो सार, दे दे आधा और काओ, आधा ही ले लो सरऊ। अब तो हम 9 बजे भरे से घुस कब नाहीं जब पाए जब तब बडुअलब। एका सारे के दे दी नाहीं, गाँव भरे में हल्ला करी, देहिक परी दइन देब का करी।